बहन जी, सामने से हट जाओ, नहीं तो आपके ऊपर ही मशीन चल जाएगी। थोड़ी रुक जा भैया, अब हमार तनकी 10 मिनट बाद गेहुआ काटे, तनकी हमार बड़की जिज्जी दखिनहो आई जाए, बलावले बाटी। मैं खड़ा होकर तुम्हारे यहाँ पर इंतजार करूँ? कटवाना हो तो कटवाओ, नहीं तो हम जा रहे हैं किसी और का गेहूँ काटने। हे भैया रुक जा, रुक जा, हे बार भैया हो रुक जा। बड़की जिज्जी के दखिनहो के कहि के आवत बाटी, वह लोगन आवती होइहैं, ए बड़को जने कहा हो तनकी रुकल रहा है। यहाँ लोगन यही मेर करैनी, यही मेर करैनी, का बताई, एकदम से हमार जीव जरी पाकल बा अब की यहाँ लोगन के ऊपर। जेकर काम पहिले होइ जाई, अब बादे का काम करवावा खातिर न करे, सबके बेमारी अजारी धई ले ले, ना काम धंधा करवावे के मन कही, तब तो हैया तावन धई लेई, मर के जाए लगिहैं। बतावा दीदी बहिनी बाबू लोगन, यहू मेर काम होला? वहाँ लोगन का हम गईली है, कटवावली, बोझ बनवावली, दवावली है, हम ना थकनी है? आ जवन कि हम आपन गेहूं मशीनी से कटवावत बाटी, थोड़ी आवे भर के ना भईनी हवे। कैसे हम गेहूं घरे दुआरे ढोई के लाई जाबे? ढोई के लाई जाए भर के ना बाटी। एतना जरी मर के वही घामे घामे कटावली है आन्ही बवखा में। आ आज हमरे जब कटत बा, तब उनकी हैया तामन धई रहले। कवनो ना बात दीदी बहिनी लोगन, अगली साल जस कटवाई वह लोगन के जियरे जानी। जब हमें मशीनिया से कटावे के बा, त हमें कवन जरूरी है जाए के घामे बतासे जरे मरे के? सबके घरे जा जाए के, बड़की जिज्जी चला हो, दखिनहो चला हो, सब जने सुती सुती खटिया के करी तोरती रहनी है। अपने के बहुत बड़ी चालाकी समझती बाटी कि हम आपन कमवा करवाए लेनी, ललकी कमवा कौन जरूरी है करवावे के? आपन काट दाई के गेहूं भीतर आए लेनी अपने गदहरन खातिर। आज जेतना हम गेहूं कटावे के निस्बत में सांसत उठावत है ना, आज हमार जियरा जानी, आज हमार जियरा जेतना रोवाहिन होई जात बा। अगर हमार गदहरवा के पापा रहते ना, तो एतना सांसत ना उठावे पाती हमें। समय मिल गया रहता कि ना बड़की जिज्जी, आपन कटवावे के रहा तब तो एकदम नाकी में दम कई देल रहलू, "चल ले ललकी, चल ले ललकी", खाए पिए के नौवती करे रहलू है, नरक मचाए रहलू है। तिरपलिया ले हले आई होत तो तुहे क्या कुछ कही दिही होत, लाज लग गयल होत। हे बहिनी ललका, देखा हमें कुछ कहे मत, हम तो तिरपाल देखा लइके आयल बाटी, कहले रहलू तिरपलिया ले हले आयल ताकि तो हम तिरपाल लइके आयल बाटी। का रे ललकी, हाय हमार हसीन चेहरवा ना लौकत बा, ई हसीन चेहरवा खेते में आवा लायक बा, वो तिरपाल लइके का समझे बाटू हमें? जान ला सहेली के नाते अच्छी चल आइली है, नहीं 5000 का फेशियल मेकअप कराए के आयल बाटी ब्यूटी पार्लर मन से। इना देखत बाटू बरवा में डाई वाई लगवावले बाटी। कोहो हमार बड़की जिज्जी आए के बड़ा एहसान लादती बाटू। एक दाई तो तुहे कहले से पहले धरतिया में धसी जाए के मांगत बाय। गांव की औरतें इतनी पागल होती हैं, जहाँ देखो वहीं पर झगड़ा करना शुरू कर देती हैं। बताओ बहन जी, कहाँ पर आपका गेहूं रखें? चलो पल्ली उल्ली बिछाओ और जल्दी से हम रखें और चले दूसरे के गेहूं काटने। चला आवा भैया, आवा, आवा, ई खलिहनवा में यहीं रखा। हाय राजा, अब की हमार गेहुआ जैसे लागत बा सोना, भूसाओ से ज्यादा गेहुआ हमार निकरल बाय। जेतना भूसा ना बा, वतना गेहुआ निकरत बा छर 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 खाली मशीनिया मन से। वतनी बा त मशीनिया बढ़िया से देखी ताकि ना मिलल, गेहुआ काटती रही, ऊपर से ललकी चिल्लाती रहली, केतनी बड़ी मशीनिया, दादा रे दादा, हमरे गाँव में पहली बार ललकी मशीन से कटवले गेहूं। का बतावे बहिनी, ललकी अकेले के जीव खाए आइल बा, सवाद आइल बा, एके मनई वनई हिताता ना, एकरे घर परिवार में केहू ना बा, त का करे बेचारी मशीन से कटवाई। अरे दादा रे दादा, ई हमरे बड़की जिज्जी के का होई गेल? काहे बड़की जिज्जी के हमरे मुड़िया ऐंठ ऐंठ गेल? लकवा मार देहला का हमरे बड़की जिज्जी के? जिज्जी, ए बड़की जिज्जी हो। देखत हो बहिनी लोगन, तनकी मुड़िया हम दूसरे गाँव कई के कहली तहाँ लोगन से बतिया ली, तब ले देखा कैसे भतार काटी रोवे गावे के नाटक लगावती बा। अब मने मन में मनौती मानती होई बड़की जिज्जी कमर के ओर होई जाए। अरे हमार बड़की जिज्जी, अब तुहे का बताई, हमार करेजवा 100 की स्पीड में धकर धकर करे लगल ह तोहरो एगो मुड़िया देख के। हम तो सोचे हमार बड़की जिज्जी गईनी है दुनिया से। हे बहिनी, पानी नाश्ता कौनो व्यवस्था करे हो कि ना ललका? पुरबहो खेतवा में गयल रहली, पुरबहो खप्पा कौड़े कौड़े खियावत रहनी। भतार काटो नहीं ते तोहरी पनिया के व्यवस्था भागत बा, इना कि जल्दी जल्दी काम कइके घरे भागी। केतना घाम लगत बा, हमार फेशियल कुल डाँड़ जात बा। लाओ भाई, पैसा निकालो। का रे चश्महवा, कैसन पैसा लेबे रे? केथुआ का पैसा लेबे? त हम कमाई के दियल रहले का चश्महवा, हम तोके पैसा देई? कैसन पैसा? बहन जी, अपना जबान संभाल कर बोलिए। हमने आपका गेहूं काटा है और आप पैसा लेकर आई है, गेहूं का कटाई का पैसा नहीं देंगी? अबहिन त हमहिन जबान संभाल के बोलत बाटी। का रे दहिजरा का पूत, नहीं त पैसा तै हमसे मांगत बाटे, तब तो जबान ही संभाल के बोली। हे बहिनी लोगन, हे देखिला, कलजुग आइ गेल हो, कलजुग आइ गेल। काय बतइबे करी ललकी के हम। देखति बाटू, पूरा खेते भर का 10 बीघा के गेहूं कटाए भइल, आ कहति बा कैसन पैसा, हमसे पैसा मांगत बाटे दहिजरा का पूत। अरे बहिनी रे बहिनी, हे बहिनी ललका, काहे झगड़ा करति बाटू? अब जब गेहुआ कटाए बाटू त पैसा ना देवे के परी। कहो दखिनहो, तोहार मशीनिया वाला कुछ लागल का? कौनो रिश्तेदार उश्तेदार बा? ई मशीनिया वाला पंजाब से आयल बा, तोहार कवन रिश्तेदारी वह बा हो, हम ना जानी पवनी है। हमार रिश्तेदार काहे रही? तोर बहनोई बाय, तोर बहिनी के बियाहवा ना भयल बा वहीं पे? हे दखिनहो, आपन जबान संभाल के बोलिया, हमरे बहिनिया के पाई हो, हमार बहिनिया लाखों में एक ठी बहिनी बा हमार। बहन जी, लेकर आइए, पैसा दे दीजिए हमको, हम जा रहे हैं, हमें और जगह गेहूं काटने जाना है। क्यों हमको परेशान कर रही हो, बताओ? हम उतने दूर से आए हैं कमाने खाने के लिए, अपना पेट जियाने आए हैं। त का रे दहिजरा का पूत, नहीं त हमसे कमाई करबे? बता त हमार काव कैले है, काव कैले त हमार कवन काम कैले है, हम तोके पैसा देई? हे दखिनहा, चली मनैया के मशीनिया हड़प लेवल जाई, मनैया के मार के भगाई देवल जाई, खदेड़ देवल जाई, यहाँ से लखेड़ देवल जाई, तीनों मिला मिली के। का हमार बड़की जिज्जी, तोहू वही ललकिया के मेली बाटू? चला, जब तू कहत बाटू त का करी, तो पाप पुण्य वाला काम बा। चला खदेरी देवल जाई मिली के। यह मेहरारू के परेशान करे वाला ने बहुत केस धरा बाय। बला दखिनैया पुलिस के, त कर 112 नंबर पे फोन, आवे पुलिस आज ले चले टपिया चश्महवा के। रहने दो बहन, हमको नहीं चाहिए पैसा, रहने दो, रहने दो, पुलिस मत बुलाओ, हम जा रहे हैं। नाही दखिनैया, जुट चलता एकरे ऊपर, अपने ललकी के दिल दुखावले बा, ललकी से पैसा मांगत रहल, कब से ललकी से झगड़ा करत रहल। हमने सोची अब चुप हो जाए, अब चुप हो जाए, जब तक एके थूरब ना तब तक जाई कैसे ही? उतार के ला घींची के पकड़ के, ले आता ही काड़ी जाए के। बहन जी मत मारिए हमको, बहन जी छोड़ दीजिए, छोड़ दीजिए, बहन जी मत मारिए हमको। अरे दादा रे दादा, अरे भैया रे भैया, गाँव की औरतें कितना मारती है, बहुत दुष्ट होती है गाँव की औरतें। फिर लेबे, फिर लेबे गाँव के मेहरारून से पंगा। फेंक दे रहा ये टंगरिया रवाई के, जाके कत्तो गिर के परल रहा है मुझा उसमना। केतना मजा आवती है ललकी दखिनैया, बहुत मजा आवती है मशीनिया पे बैठले के बाद, का बताई केतना मजा आवती है। राजा एक ठी मशीन लही गई, फ्री में कटाइयो होई गइल गेहूं के बड़की जिज्जी, गेहूं काटे वाली मशीनियो हमन का होई गइली। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा लाइक करें, शेयर करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारे कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।